हमरे घरे सिपाही का भेजे रे? तोर घरे आई। कहाँ सिपाही है? हमरे घरे। हमरे घरे आई। हाँ, तोहरे घरे आके मार करब। कर, कर सर, कर, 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 कर। प्रधान झाड़ बना है। ये कौन नाला हुआ भैया? देख लियो। अरे प्रधान यार, इतना बड़ा तू यार घोटालेबाज हो भैया। अरे सुनबो। हाँ। अब की इलेक्शन जीते क है, चाहे 10, 20, 50 लाख खर्च हो जाई, उन्हें सार छिनरऊ बिलान दसऊ का बगैर हरा दिहा कल नाई है हमरे। Oh no! हर बाजी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल चाल? देखो, ऐसा है बिगाड़ू, हाल चाल तो हमार बढ़िया है। हाँ। पिछली बार जौन चुनाव में मार करवा रहा पोलिंग पे यहाँ, हाँ। अब की ऊ कांड ना करवायो, नहीं तोहरे लिए ठीक ना है, का बताई दी थे हम। अब कराई तो का के लेबो? करइबो? हाँ। तो ये डंडा गड़िया में डाल के उलट देब सीधे। तो इलेक्शनवा जीते के लिए हम कुछ भी करे के पड़े, हम्मे करब। अरे तब बेईमानी कइके जितबो, जब जनता वोट दी तब तो जितबो। और तू का चुनाव के कहा से लड़े के हैं, जब तू जीतते नहीं हो तब? हम जीती चाहे ना जीती, पैसा हमार, मेहनत हमार, हम चाहे 20 बाजी लड़ी। तू सिर्फ वोट काटे करती लड़त बाटे बस, और कुछ नहीं। तहारे पैसा के नाव नहीं होते मौजा में यहाँ। हुए नाम चाहे ना हुए, हम जब तक जिंदा हन, जब तक चुनाव लड़ब। नाही, चुनाव नाही लड़े के तुका। बिलान दास जीतत है ज्यादा वोट से, बिलान दास का जीते दियो। बिलान दास के बपंसी हुए, उनके बाप बैनामा कइ गए रहा कि बिलान दास रहे हैं प्रधान। बैनामा नाही कइ गए, हाँ। लेकिन जब वो बंदा जीतत है प्रत्याशी, तो बीच में टांग काहे अड़ावत हो भाई? और कोई लड़े का अधिकार ना है? हमरे हिसाब से तो ना है। तोहरे हिसाब से हम चलबे? जाओ अपन काम करो साहब। हम बताए दी थे, लड़ेउ ना इलेक्शन, नहीं तो फोड़ डारब डंडो डंडा मारत मारत। चलो हो। इनके कहे हम मान जाब, इलेक्शन ना लड़बे, बड़ा काबिल बना है बिलान दास। अरे उनके खबर लियब सार के हम। अरे साहब, पैसा और खर्चा बर्चा कहती ना आए बगदी, तू जतरा कहबो जतरा तुहे दियब। का भाई? अरे नाई मानत साहब तो लाठी लइके मारो ना। 10,000 रुपया दिया भाई, गोड़ा हाथ तूर दियो सारे, कुल मिला के हमें धमकिया दियो कि अब क्यों खड़ा ना हो पावे, हमार फिजा गड़बड़ात है ना, खड़ा हो जाए तो हो सके हम हार जाई। अच्छा, ठीक है, ठीक है, तब तू धमकियाओ साहब, टेंशन ना लियो, रखो। का रे बिलान दसवा, तै बड़का प्रधान बना बैठा है सारे अपने महारा पे यहाँ। कैसे हाथ लगाई दी? हमरे घरे सिपाही का भेजे रे? सार घरे आए। कहाँ सिपाही है सारे हमरे घरे? हमरे घरे आए। हाँ, तोहरे घरे आए। कर, कर सर, कर, बड़का कर, कर, कर। प्रधान झाट बना है सर। हाँ? तब तोहरे मुँह मुँह मारा पटक खाए। हमरे घरे काहे सिपाही भेजे सारे? काहे ना भेजी रे? काहे भेजे सारे? तू का करे चुनाव लड़त? हम काहे ना लड़ी? वह चुनौवा ना लड़ाई दिया, ऐसे रोज सिपाही भेजब। अब मरवाई तू है, ऐसे बलाए बलाए भाई थानो बंद करवाई मरवाई भाई। के का? तू ही। जवन हाल होई ना तोहार, जवन हाल करब हम कि कुकुर बिलार के ना भई होई, जवन हाल करब तोहार। हरामी साले, चमचा पता नहीं कहाँ हमार रही गवा। झट सारी चमचा नब्बे आ जा तो तुरवा के धई दी। बड़ा कहाँ सारे रे? चमचा है तोहार। का बा प्रधान जी, का बा? अरे सार, तू ऐसा गायब रही, महारो पाए मार दी तू झापड़। लड़ सारे, हमसे लड़। लड़ो। लड़। टिटहिरी टांग है तो पकड़ नोच दिया, बस चला जा। का होए रे? का होए बताओ? का कही थे प्रधान जी? अब लड़ो। पकड़ सारे मार ली। साले पर तू प्रधानी लड़ी है सारी। प्रधान जी का सारे मर पे प्रधान जी का। मार अब। अब के सारे खाली चीज जाए दो ना, अब के तहार मर्डर वो। हरामी साले, प्रधानी लड़ी। काली एक झाड़, बस बहुत हुआ था। काली वाला कहे साले, चाहे सब कुछ जा भाग सर, भाग, भाग, भाग। जौन उखाड़ के उखाड़ लिया, पर ये तो साहब का फिर भेजवाई था। इतना रुपया धरे प्रधान ना हम, हाँ। कि सब तोहरे गाड़ी में खोद देब, कि हाँ, तोहर जा, जा, का दिखाई दे तोहर सार। हम तो कहते साहब को बुला के इनके मेहरारू पेलवाई दी। हाँ, तब। मनई बन जा सार, बड़का जौन लड़ू ये लड़ाई ना पई है यार, जब हुआँ पैसा दिहन पूरे थनवा भरे, तब का हो? तब पेलवाई दियो कहियो, बस छुट्टी मिल जा सारे। पेलवाई तो है, टेंशन काहे लिया था तू? हाँ, तब रुको, इनका हम व्यवस्था करी था, रुका रहो बस। तुम्हें तो ना पेलिस। हम मैं मार पाई है यार, हाथ ना लगाए पाए है। हाँ, तो मैं तुरंत बुला, बुलाते ना, तब का हो? ठीक है, चल। इतना हिम्मत होई गए बिलान दसऊ सार का। अब वह देख जनी गोबरी चिमचा ही बरी चुआ दा उन्हों मारी नहीं। इनका सबका तो मुँहमा मूत के औकात दिखा दिया। ये हमरे नात बात फोन का करे करत है हो? Oh no! हाँ भैया जयराम। अरे ठीक है भाई, ते ई हमरे हियाँ के जौन प्रधनवा ना है बिलान दसवा सार, हाँ वही से कुछ टंटा हो गया आज। हाँ, अब उनहू प्रधानी लड़त हैं, हमहू लड़ित हैं, वह जीता है, हम हारा हन, हमार नाई हक है लड़े को। हाँ, मार बैठे सारे दोनों मिला मिल के, ओके चमचवा हुआ हो। अच्छा, अच्छा। तो ये आईटीआई का हुए? अच्छा। अच्छा, पूरा छानबीन होइ गया, हम सब हम काव कराए नहीं, काव नहीं हो। हाँ, हाँ। कराए दो भैया, कराए दो ना। हाँ, कराए दो, हमार नाव लिखाए दियो कि बिगाड़ू कराए नहीं। उखाड़ लिया जौन उखाड़े क होए। अच्छा, जवन लागी खर्चा पानी दे दिया हम। ठीक है भैया, ठीक है। तो कहिया आ जाए अधिकारी लोग? ठीक, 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 ठीक। अरे साहेब, जाए को का ना, कम से कम 20 लाठी मार दो, गोड़वा हथवा टूट जाए सारे का। बहुत तंग किया है साहेब। संझा के 10,000 रुपया दिया, लेकिन खबर आवे के चाही कि वो भर्ती है कहूँ अस्पताल में। ठीक है, ठीक। गुलाम दास प्रधान, तू ही हो भैया? हाँ, हम ही तो होई। ठीक है, आरटीआई तोरे ग्राम सभा में दाखिल भय रहा, वही जांच में आए ना, अधिकारी होई। के आरटीआई दाखिल कर दिया हो? इतना हम ईमानदारी से काम करवा हैं पूरे मौजम। बिगाड़ू नाम के शख्स किहिस ही। अरे भाई, वो हमार दुश्मन हो तो करबे करी। तो दुश्मन हुए चाहे जे हो भैया, तोहरे ग्राम सभा के हुए। ए प्रधान जी, आरटीआई आवत है, पिए ला जाबो जो उनको पैसा खाए गोदम वोदम। हरामी साले नहीं कहे। का भाई? सुनो प्रधान। सॉरी नहीं हुआ, आरटीआई वाले आए हैं, समझ में चिल्लात हो। तो मुँहा के जैसे लड़चट्टा लागत है मुँहा से। चाहे जे संसार अधिकारी, तू चुप रहो। चमचा साले नहीं का आए के काम बगदाई दिया था। साहब नमस्ते। नमस्ते। सुनो प्रधान। वो जौन कही तू सरासर झूठ है। ठीक। ना सुनी नहीं कुछ। तो भैया, ई बता दो, पूरा काम करे हो ग्राम सभा? अरे साहेब, एकाकुर बटोरो, पैसा लियो, जाओ, इसे आरटीआई वाले बहुत पैसा वैसा से काम ना चली भैया, हम आए हैं जांच करे और पूरा जांच करब। ए कुकुरा, तै कहाँ रे? साहब। हमरे घर आ। नमस्कार, नमस्कार। निकल, निकल, निकल। प्रधान, औकात में रहो तू। कुकुर बिलार ना कहो, न लटाई मुँह मूत मारो तोहरे। अरे मारो, हाँ। अरे झगड़वे करबो यार। मोहरवा बना, मोहरवा ना बना। दौड़ाए, दौड़ाए यही मारब। चुप रहा, तोहार अधिकारी बैठा है। ए चमचा, तू औकात में बाद में देखब। हाँ। नहीं, बानर घाता पकड़ लेता, मुँह मूत मारब, अधा जाबो। भैया, काहे झगड़ा कर सर, पहले चुप रहा सारे। तो ढड्ढू का चुपाए तो। चुप। तुम्हें बाद में चमचा सारे, प्रधान सब जतना हो बेईमान है, हो। ए, ए साहब, अब वहीं से बेकाकुर रख लियो ना, बाद में बतवा लिया जाए जब तक ये जाए। का? अरे वो दाखिल पूरा जतना लिखा हमें पूरा साफ देखा जाए। वो जांच लगवाने हुए कहाँ चला जाइए? हाँ। वो तो रहबे करी है, पूरा देखाई कि का, का। अरे तो जैसे हमार तहार बात है, चलो जौन कहबो हम देखाए सुनाए। नहीं तो जैसे या नहीं संतुष्ट हुए के, ठीक है, तब वो आरटीआई दाखिल की नहीं। जब तक ये पूरा काम देखना नहीं, जब तक ये कैसे संतुष्ट हुई है, हम कैसे आदेश आगे लगा देब? देखो का करते हैं। का के लेबो? देखो साहब, सामने धमकी दिया था आपके, अगर कौनो बात में मैटर होई तब ओका तू जाने हो। हम का जानब? पुलिस प्रशासन ना है, हम ये जाए कि तो दू जन लड़बो तो हम पुलिस बुला लेके आए। अच्छा चलो देखो। हाँ भैया, तो ई तोहरे ग्राम सभा में भैया, हाँ, हाँ। राशन रखे वाला जौन गोदाम बने का है रहा, अरे वो बना है कि नहीं? अरे बना है, ओमा रखा है, 100 कुंटल माल रखा है। 70 साल से, हाँ। 70 साल से वैसे टूटा फूटा पड़ा है। अगर चलो देख लियो तो पानी बरसे लगा, एक मूड़ नाई बची। अच्छा। हाँ, भाग, भाग, झूठा सारे, भाग, झूठा। बिल्कुल। सुनो पहले, चलो का दिखाओ। अरे कुछ ना, हम फोटो दिखाई दी कहो। ना, फोटो, जब यहीं तक हम चल के आए हैं तो का मैं देखे में का जात है? अरे ना देखो साहेब, तू जाओ। हम कैसे चला जाबे? हम आदेश का हमें पालन करे। तै जा रे, हम बतवा लेब, जा। काहे जाई? तै अपने घरे काहे जाई? हाँ? काहे जाई? काहे जाई? हाँ। तो तू जाओ ना। तू प्रधान हुआ हो, और हम जौन है वोटर हुई, भले चुनाव लड़ी था, हक है, हमें मोहरा ना भगा सकत हो। देखो भैया, वो ग्राम सभा के आदमी हुए और उनके पूरा हक है, पूरा जानकारी लेके हैं और वो ली है, तो उन्हें जबरदस्ती ना कह सकते हो ना प्रधान, सुन लो। हाँ, और जीते के तो बढ़िया काम करो। दिखाई दी तो नहीं चली रे। चला जाबो, मनई बन जाबो। आओ देखो। हाँ। और खड़ंजा 300 मीटर लगवाए हैं, बिगाड़ू। अरे वो कुल आरसीसी लाग है, वो का कुल ना देखो, अब का ना कहो, आरसीसी लाग। कहाँ से कहाँ तक, कहाँ से कहाँ तक खड़ंजवा? लिखा है बिगाड़ू के घर से झगड़ू के घर तक 300 मीटर। 300 मीटर। हाँ, तो आरसीसी लाग। साहब, धूर उड़त है। अगर तू ही मोटरसाइकिल आगे पीछे चला जा तो अन्हराई जाबो। चलो, यो दिखा दो भैया। कुछ लई दई लियो, जाओ। ये सब काम ना चल पाई प्रधान जी। हाँ। देखो, हमरे ऊपर अधिकारी हैं, हमहू का जांच ई सार घुसकत तो कोनो मेर बात बनत, ई सार जाता ही ना है। ए, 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 कालू चाचा, चला जा यार। जा। कालू मोहम्मद मारी है, कालू कहाँ साले तो? अरे, हमें ना बोलो भैया। हाँ। यार, तू काहे झगड़ा करते हो? बैठ, बैठ। हरामी साले। करो, का हुआ था? हाँ, अब जैसे ना जाई दिखावे तो? हम अपने देख लिया, रिपोर्ट लगा दिया। हाँ। जौन सही है, वो लगा दिया। अरे साहब, तू चिंता ना करो, हम चलित है। गोदमवा, खड़ंजवा कुल देखाई थे तुम्हें। हाँ। और कौन है? और एको है? हाँ, नाली लिखा है। हाँ। अरे नाली बरसों से बना हुआ, पानी बहात है पूरे गांव का, कौनो दिक्कत ना। नाली मा अगर निकरवावा जाए माटी, हाँ, तो कम से कम तीन चार ट्रक माटी निकली, पूरा भटाई, जानी नाहीं पड़ता है कि ऐसी नाली बना रहा। हाँ। हाँ, ये सब पूरा एको काम नाहीं भवा। और एक काम और। अब रहाई दियो, एक काम और, तू जाओ, हम निपट लेबै। काहे जाई? तो का करे देखे जाबो भाई? चलो ओहका देखाओ। अरे तू भैया, बनवाए हो, चलो देखाओ। चलो, हमें काम दिखाओ। हाँ। चलो। जाए परी। का भाई? हमसे का लाड़ यस काम ना चली प्रधान, तोहरे बहुत तू धोखेबाज प्रधान लागत हो हमें। हाँ। हम लगाए देब रिपोर्ट तो सब प्रधान का लौड़े मिल जाएगा, बताए दी। चलो। चलो दिखाओ हमें काम। अरे साहेब, का करे परेशान हो तो मान जाओ, जाओ, चला जाओ। अरे हाँ चलो यार। देखइबो कि यही सिर्फ रस्तों में। हे, ही तो सार और का चाहिन, काहे ना चाहिन? चलो बिगाड़ू भैया। हे, चला कहे मौजा के दिखाई दी। हाँ, वो तो ठीक परी, वो तो फिट है, बढ़िया। हाँ, बस, बस, चलो। चलो दिखाई दी, बना कोनो में दिक्कत है? हाँ, तो चलो दिखाओ ना। या है दे। देखो, देखो साहेब, यही मेर के क्यों बनवावा है, कोनो मौजे में देखा था, गोदाम देखो। देखो बढ़िया नंबर। हाँ। अरे जांघा जुअत, जांघा जुअत ग्राम सभा वाला हुआ है। अरे भैया, किल कटवा अपने मौजवा हुआ है। प्रधान का बुलाई? ए, पहले सुनो। प्रधान का बुलाई थे। जांघा जुअत लिखा है। अरे हम प्रधान का बुलाए ली, जेकरे ग्राम सभा अरे यार, प्रधान यही मेरे यार, सरेआम झूठ बोलत हो भैया। वो तो बैठतो ना है हमसे। तबाही तो पेलवाई दी। बुलाई प्रधान का? बहुत गलत काम कियो प्रधानी, मने सामने देखो का लिखा है, देखो पहले। यही हुआ है, हमरे मौजा। अपने ग्राम सभा वाला चलो दिखाओ। अपने तो हुआ सार, अपने तो हुआ ही। पहले बतिया सुनो, हमरे वो प्रधान से मिलकर दोनों आपस में करा जाते हैं। हाँ, यक्का ही। अपने हियाँ वाला वैसे टूटा फूटा पड़ा है। बिगाड़ू भैया, बिगाड़ू। मिलके आपस में नाहीं हुआ तो दोनों जन के बजट अलग अलग है, तहार बजट अलग है, उनके बजट अलग है। तो यह तो हुआ हमार। कैसे मान? दूसर ग्राम सभा हुआ है। हम प्रधान का बुलाए ली, रुक जाओ साहब। नहीं, रुको। काहे? प्रधान का? फट गो गड़िया। चलो दिखाई है। चलो दिखाओ। बहुत बड़ा बेईमान हो यार। आओ साहब। चलो। अरे अगवान का हो काहे ना यार? अगवान नहीं? वाह। हाँ। बेइज्जत हो गया। यह दे हुए हमरे हियाँ कहीं। ई। देखो। Oh no! इतना फेटारा साहब, भाई अंदरवा कहाँ भागा जात हो? जाओ ना, ना पियल दी, उछिंद हो जाओ। हाँ। रहो। यह बनवाए हो? असल में हम बताई थे का भई, में बात ई है। का भई? हाँ, का भई? जब आपन देशवा आजाद भई रहा, हाँ। वही टाइम में बना रहा अंग्रेज के जमाना का है। हाँ। तो यप्पा स्टे होइ गवा। हाँ। बजटिया पास भई, लेकिन पता नहीं कौन सा स्टे ले आवा। तो बजटिया के पैसवा कहाँ चला गए? तो बजटिया के पैसवा आवा। हाँ। और जैसे सामनवा जहाँ ली थे, पैसवा दे दिहन। हाँ। तो उधार बाढ़ी है, वो पैसवा मिली तो हम ओका वापस कर दिया। कहाँ दिहो रहा? ई बता दियो। कहाँ दिहो रहा? तोहसे कौन मतलब? काहे नहीं मतलब है? ए बिगाड़ू, ई बता दियो, ई तहार घर के उधार रहा कि तू चाहे जहाँ से पैसा दे दियो? देख आदमी जी। तोहरे सबके हो चलायो। हमरे देखे चलाए। अरे यार, अब और बेइज्जत। ना साहब, बात ऐसा है ना। सारे काहे हल्ला कह के आइसी रे? हम प्रधान अगर सारे फारे ना कहे हो, ना खोपड़ी सन का है, लेटाई मोहम्मद मारा। चुप रहो, हम बताई। हाँ। हमारी रिपोर्ट चुप रहो साहब, बात ऐसा है ना कि जैसे बनवावा गया रहा पहले। हाँ। अब यही जल्दी एक ठो युद्ध भय रहा है, तो एक ठो मिसाइल गिर गया रहा है। क्या मिसाइल गिरा? यार, ये सारा कस के झूठ बोलबो तो क्या जान, के सार अपने मौजम कब मिसाइल गिरा साले? झूठ बोल दी, हम नहीं खड़ा है, मिसाइल कब गिरा है? बिगाड़ू भैया। हाँ। देखो, तोरे सामने लगाई थे रिपोर्ट। हाँ, लगाओ। जांच में गलत पाया गया। हाँ, हाँ, फिट है। अरे साहब। ए साहब, ये में ना करो। बहुत बढ़िया। चलो, दूसर काम दिखाओ अब। नलवा चलो दिखाई दी। चलो। आओ। लेकिन तोहरे सब ना आयो भाऊ। के ना आई? अब ये सब हम तो जाब। चलो, हाँ? दिखाओ। हम तो जाब, आओ साहब। साहब आओ, तू यहाँ रहो। अरे रुका, रुका रहा। हे साहब, हे, ये बताई। का? साहब, ऐसा है। हाँ। नलेवा बन के फिट है। हाँ। का परेशान हो तो कुछ तो लाई तई। चल के दिखाओ भैया। साहब, हिनके में तार वाली होई गए? पैसा जतना कुल आवत है, कमाए कमाए खाता मा तहार वाली होई गए? तू जाओ। खाली सोचत है कि साहब का 10-20 लाख रुपया दे के मार डाल कराई। कहाँ चला जाई? तू जाओ यार। ना जाब यार। आओ साहब, दिखाई तो नलवा। अरे, हम पैसा बिकन नजर आए थे हो। देखो, देखो नाला, या दे ई नाला ऐसे रहत है। ये कौन नाला हुआ भैया? देख लो। अरे प्रधान यार, इतना बड़ा तू यार घोटालेबाज हो भैया। अरे सुनबो। हाँ। अब वो बतिया बताए ना। का बताए? नलवा के पैसवा आवा। हाँ। अब उहे पैसवा वहू दिहन। अब बेईमान निकर के सीख सिरमिट के पैसा, ईंटा के पैसा, भट्ठा बंद होइ गए, बेईमान रहे, भाग गए, का करिए? कहाँ भट्ठा बंद होइ गए? हाँ? कहाँ भट्ठा बंद होइ गए? बस्ती वाला। अरे यार, तो का? बस्ती वाला भट्ठा सार तमाम ईंटा, करोड़ों ईंटा का था, भट्ठा बंद पहले बतिया सुनो, ए प्रधान। का? तोहर हर बात मा तो तू झूठ पावा जात हो, हर शब्द मा झूठ बोलत हो तू। फिर आए के है, जाओ तोहर तब भैया। ए, साहब, रिपोर्ट लगाओ। साहब, रिपोर्ट लगाओ। लगाई थे, रुक जाओ। हाँ, रिपोर्ट लगाओ, चट दे। बेइज्जत होई गवा यार। रिपोर्ट मारो, यो पर। होई गया। अरे, हमार मेहरारू सड़क पर आइ जाए पर मैं। अब मारब तमाचा पर गिर जाबे। तोहार मेहरारू चाहे सड़क पर आ जाए, चाहे जाए धंधा करे। अच्छा, ये कौन आदमी हुआ? बाझा है कोई। का हुआ? ये कौन आदमी हुआ तोहार? वो हमार चमचा हुआ है, हमार सारा लेखा जोखा हिसाब किताब उहे रखत है कि कितना हम काम करवाएन, कितना काम करवाएन रे। तब कितना काम तो दिखात है पूरा ग्राम सभा में। हाँ। कितना काम करवाए हो। अगर ना विश्वास हो तो ऐसे पूछ लियो, एको पैसे बेईमानी। कहा तो कपिया दिखाई दी, कितना बुरा हरता गया। का कहो था? अरे मतलब कमवा करा गया। हाँ, का कहो? तू मार मार भूत कब लुआवत हो से? देखत हो यार, एक एक जने बन बन के आवत है यार। अरे काम मने हुए काहे नहीं? तोहर सब ना आयो। हाँ। ना आयो। चलो देखा जाए। आओ, चलो। चलो प्रधान। आओ। देखो साहब, हाँ। यही हुआ है। का है? अब वह हुआ तक गए है पूरा। हाँ। कहूँ या किंची खड़ंजा नाई पैबो। यह पूरे ग्राम सभा हम घुमाए दो भैया। हाँ। और जब बजट आई, हाँ। तब ई साला का करी, रोटावेटर रखे है, हाँ। जोताई के और पानी छिड़कवा दिया था। और कहते पटगा, पटगा, ये एक लेबर नहीं गई हवा, कच्चों में काम करे। अरे साहब सुनो बतिया, हाँ। बस ही कलिहे से आरसीसी लागे जात है। लागे जात है। हाँ। तो पैसा तो 6 महीने पहले उठाए हो, का कर रहे हो पैसा भाई? ये बताओ। तो सेक्रेटरी जाने ना। सेक्रेटरी जाने? हाँ। लगाई थे रिपोर्ट, तहार तो जौन हाल होई कि तू जनबो। सेक्रेटरी का जाने भैया? जैसे सेक्रेटरी जानत है ना हो। तब काहे तो पूरा कॉन्ट्रैक्ट उठा के अरे मतलब पूरे ग्राम सभा में कहूँ खड़ंजा ना है। एक कहूँ या ईंटा ना धरा है, खाली अपने मोहारा पर लाग है बस। अच्छा। हाँ, अपने मोहारा पर। हाँ। पूरा दुआरा पर भैंस गोरू बांधा जात है, जहाँ लगवाए है आरसीसी। वो हम प्रधानी बजट से नाय लगवाएन है। हाँ। चमचा हमार हुआ पीओपी काम कर रहा। खुद का मेहनत रहा। ये पैसा हमें दी तो वही बल पा हियाँ रहा था पैसा। और जौन पैसा प्रधनिया का है, वो का कियो? हाँ? पूरा पैसा जौन आए, बजटिया का कियो? सुन लियो। सुनबो बजटिया आवा। हाँ। बजटिया दिहा हन, अभी खड़ंजवा काल से लाग जाई, कौन दिक्कत है? बतिया सुन काल से लाग जाई। हाँ, बताओ। उनके बाप दादा नाई कहूँ परदेस गए, लखनऊ वही नाई जानत हूँ, बम्बई में कहाँ ठेकेदारी चलत है? हरामी, ये बात ए, कहाँ ठेकेदारी चलत है? ना करो हमरा साथ। हाँ। साहब ना होते, मुँह मूत मटन पटक। झटिया उखाड़ लेते तू। तोरे तो घरे वाले 365 आवत जात हैं। हरामी साले बड़का लड़ो बना है। पूरा वसूली होई, ए प्रधान, पूरा वसूली होई। दूरे हुआ तू। नाई दूरे हुआ। का देखो तो नाई दूरे हुए थे। हम नाई दूरे। देखी काहे दूरे हो जाई? अरे हम तो बिकाऊ नजर आई था। लाई दे के माटवाल के लिए हमें कुछ नहीं भरोसा है, खाली रिपोर्ट लगाओ तब बतवाओ। एक बात बता दी, अगर हम यहीं से रिपोर्ट ऐसे बना लेके जी फाड़ फेंक दी तो? बनाओ तू, तोहरे ऊपर कोई अधिकारी है। चलो, का कहा? ये सार वीडियो बनावे का कहा बताओ? पहले बंद करो कैमरा। काहे बंद पहले बंद करो। ई कौन? ई कौन? सामने हमरे बात करो जौन करे है। ना तो वीडियो ना हो। के? तू ही। अरे तो तोहरे ऊपर अधिकारी हैं, ठीक है साहब? हाँ, देखो। अब आज शब्द ना बोले हमसे। अरे, ई सब ना हो पाई भैया प्रधान, ठीक है? आदमी तोरे गांव का ठीक ना है, रिपोर्ट हमें सही लगा। साले यही लागे प्रधानी नकचान है तो हमें बेइज्जत करावत हो जनता के बीच में, यहाँ वोट ना पाई हम। या खोचा कहूँ मार दे मिलान दास, ये प्रधान। पतवा फट जाई, मेहरारू चली जाई दूसरे के लेके। भैया, देखो, आगे रिपोर्ट लाग गए। मार दो, मार दो। अब फाइनल रिपोर्ट घरे जाए के तोरे लगे भेजवा दिया हम। भेजवा नहीं साहब, इनके जेल होए चाही, सब पूरा काम लीगल किहा है। ऐसे रिपोर्ट लगाए तुरंते नहीं हुआ था, अब जब वहीं से भेजब हम आगे तब होई। अब और कुछ देखे का है? अब कहो देखे को दिखाई। अब ना देखो, सब सही है। हाँ। ना अब चली कहो भाई अपने घरे हम। अपने घरे चली? हाँ। तो अब जाओ अपने घरे। जैसे हम जाई तो साहब से बतवा ली था। देख के हम अघाने। हाँ। अब और देखो तो हमारे हार्ट अटैक नल वल ना देखो तब भाई ठीक है। एक नल पूरे ग्राम सभा में नाई है। नल का नाव काहे ले ली रे? जब कब्रिस्तान में नल लागे चाही, हाँ। और जहाँ चार आदमी बैठत उठत हो, इसी नल लागे चाही। अरे भैया, ठावे ठाव जहाँ नाई काम है ना, वहू सरकारी नल लगवाए। अच्छा, कहाँ? तो एक कहाँ? चलो, को दिखा दियो। हे प्रधान। मोहरवा, नल दिखाओ। मोहरवा हमरे तो मोहरवा तो तोहरे रहबे करी। तू एक्कौ काम बताइ दो कि जौन तू करे हो ग्राम सभा में। लाग हवा वही लाग। कहाँ लाग है? सुन ले। लाग। कुछ ना लाग है। सरकारी सोलर आवा रहा। हाँ। एक सोलर नाई लाग है, सब साला बेच खाई लिहिस। पूरा सोलर सब रुपया ले ले बेच दिहिस। अब हम टोटल बता दी, कई लाख का ये घोटाला करे हैं। बहुत करोड़ों खोई। देखी तो हो, हमें खुदइ नाहीं पता है। 2,56,35,000। हाँ, इतने तो हम काम करवाए हैं मौजा। काम करवाए कि इतना तोहार वसूली हुई, घर खेत बिक जाई तोहार। तो अब ये चमचा उमचा जगह का तो इनका किडनी उडनी तक बेचवा डारब हम। लड़ावा दिहे किडनी हुआँ। साहब, ये कर देते हो। साहेब, वह कुछ नहीं। ना है भाई साहब, हम चलो तुम्हें गाड़ी पकड़ाई दी, तू जाओ। हमें गाड़ी हमारे नहीं साथ पकड़ाओ। चलिए, हमारे घर से, हमारे घर से होइके तब चलो तू। घरे तोहरे ना जाइए साहब। हमें हाथ ना लगाओ, क्यों हम चला जाबे अपना, हम चला जाबे। तो नहीं मनबो? हम नहीं मानब। तू बस से आए हो? चलो हम बस पकड़ाई दी, जाओ। बिगाड़ू ना, एक बात बता, जाइत तो है, लेकिन अगर कौनो कार्रवाई हमरे ऊपर भय, तो तुम्हें दाग दिया। चल रे, तू ही का। तू अधिकारी के सामने धमकी दिया तो? सुन लियो साहब, हाँ। अगर इनके खिलाफ कार्रवाई नहीं भवा, तो तोहार वीडियो बनाए हन और तोहरे नौकरिया के लिए बहुत जुल्म हो जाए, एक बात जाने रहो। बिगाड़ू भाई, तू निशा खातिर रहो, ठीक है? हाँ। हम रिपोर्ट लगाए दी थे। हाँ। उनके चमड़ी उधड़ जाए पूरा। बस कुल मिला के जेल हो जाए, ओके? और जितना घोटाला किया है, कुल मिलाए के उतना भुगतान कर दिए। अरे, इतना बड़ा जिला है, हाँ। इतना बड़ा घोटाला। हमें जिला से नाहीं मतलब है, हमें जिला नाहीं मतलब है साहब, अपने ग्राम सभा से मतलब है। जाओ, ठीक है, हाँ। चलित है, हमहूँ अपने घरे। तो चलो, बस पकड़ाई दी। ना, हम बस से ना आए हैं। हाँ। हमरे पास गाड़ी है, वहाँ खड़ा है। अच्छा, ठीक है, तब जावा जाए, जाओ। हाँ? नंबरवा तो है यार ओकर, कौनो में निकरा है, लाओ मिलाई देखी, के जाने मान जाए। देखो, मैं तो मुश्किले लागत है। हेलो। हेलो। अरे साहेब, गयो? अरे हम घरे अपने यहाँ ऑफिस से घरे आइ गए, छुट्टी पे हियाँ। अरे तो बतिया हमार सुनो तनी भर। बताओ, का कहा चाहत हो? अरे वो रहे न, उ सार हरामी रहा, ना हो पावा रहा काम ना। हाँ। तो चला आओ ना, घर हमरे चला आओ चुप्पे से। देखो, सुनो प्रधान, अब अरे हम रखे हैं, 10 लाख रुपया रखा है। हमें तोहार पैसा ना चाही, हम जौन रिपोर्ट लगावे के हम लगाए चुके हैं, हम आगे कार्रवाई के लिए भेज दिहन रिपोर्ट पूरा। अरे तो तू आगे काहे भेज दियो भाई बिना पूछे जाँचे? मने तो कहूँ लड़ऊ हो, तुसे पूछी है? एको काम करे हो ग्राम सभा में, पूरे गरीब का हक मारे हो तू। अरे तो वैसे तुसे का लिए देखे, तू कहूँ हियाँ कहे हो, पैसा ले लियो, आपन मौज काटो। ठीक है प्रधान, आप हमें लगे दोबारा फोन न कियो। अरे तो कहाँ तक भेज दियो, FIR वार तो ना होई बा? ये FIR सब हो जाए। काल तो हम दुनिया भेज देना DM साहब के लगे, और DM साहब सवेरे पुलिस के लगे भेज दे तो गिरफ्तार करे खातिर। हाँ। हमरे नामे तो ना करवायो, चमचा के नामे। अब वो प्रधान जाने चमचा खाइन कि के खावा, वो वहाँ मेन है प्रधान। वो तो हम जाते, तुम्हें जाही परी ना। लड़ावा जइहा, हम तोहरे चलते पियला जाबे यार हम। अरे यार, बहुत गलत कियो साहब, रखो तो बताई। प्रधान जी देख लो, हमें ना फंसवाए बस। एक काम करना, चल भाग चली, कहूँ नहीं पाले पाल। हम ना, हम तोहरे साथे ना जाब, तू जहाँ जाबो तब तू केकरे साथे जाबो? हम अपना जाई थे तो भैया। आज तक हमरे साथे रहो, तो तू केकरे साथे जाबो? हम तू के हो, हम जनते ना हैं तू है। मने हम तोहरे चक्कर में जाई, अब गांड कटवाई आपन। जाओ सार, लेकिन अब दोबारा जो कहूँ लौट के आए ना, ओकर सिस्टम सही होई गए, तो तुम्हें चमचागिरी पे ना ही रखब अब, इहो जाने रहो। बचबो सब तब। सारे हरामी। पियला जाए बचबो तब ना। हरामी साले, हम ही अकेले भाग जाई। अरे मौसिया, कौनो मेर का 2 दिन के सिर्फ हमें रखे के लिए व्यवस्था कर दो, बाकी हम नेपाल में व्यवस्था के हम चला जाबे, बहुत कठिन होई गवा हमरे लिए। ए, ए, रुक। साहब नमस्ते, और का हाल? नमस्ते, नमस्ते, ठीक ठाक है हाल चाल। हाँ। ऐसा है कि आपके नाम पे यहाँ RTI भवा है, तोहरे नाम पे यहाँ। अरे साहब, तो भय हुए अपन कौनो मेर के हैंडल कर लो, हम जाए। अरे तार दिमाग खराब है, सुनो तो बताई। अरे कालर नौकरी हमार लौड़े मिले बे हो का? मने हमरे घरे आए, बैठ बैठ के मुर्गा मछरी खाए, दारू पिया, नहीं मेरे का आज कालर पकड़ लियो साहब। पुलिस से दोस्ती ना है, कौनो मतलब रखत बाटे। हमरे सबके ऊपर प्रशासन पेले ही। अब तू जौन पेला रहे हो कि कम पर गई, एक पैग और दियो। वो सब भूल जाओ, आज जौन होता है, एका याद हमरे सबका ऊपर से नहीं आदेश आवा है कि जाके गिरफ्तार करके लेके आओ। नहीं, नहीं साहब, कौनो मेरे हैंडल कर लो, पैसा कौड़ी दे दी था। पैसा कौड़ी के में कौनो गुंजाइश हो ही नहीं सकता। छोटवा देखत हो? भाई के साहब? हाँ, हाँ, मिले। का भागा बात जात है? रहे। तो तू सार कहाँ रहे हो? ई सार साथ छोड़ दिया, तू तो घर नेपाल जाई था। ए, सार पार ना कहो, हमार चमचा आगे हरा रे। तू हो के भाई? चल हरा। तो तू सार इतना बड़ा गद्दार निकरो, इनके साथे होई गयो। एकर जैसे नाव का हो एकर? देखा तो साहब, चीन्हे से इनकार कर रहा है। बदी ना करो साहब, हमरे सामने बैठ के करे खिया खात रहे हो, और है लौड़े में सब बात मिलावत बाटे। तो पियले आए हो कि हम हाँ साहब, देखो हमरे वर्षे हो गया, अब जाए थे साहब। का बताओ? सुनो पहले ऐसी, हाँ। चलो थाने पे हुआ गिरफ्तार तो सजा हुआ यार। तुहे नौकरिया के दे दिया, हम ना जान पाई। काहे? मने तू अधिकारी हुआ, ये गलत किहा है, जड़े चाही चार छह हाथ, कनवा जरिया लात के ले जाए चाही कि तू अरे, जड़े भाई भाई करत हो। ऊपर से आदेश आए कि मतलब मुजरिम के ऊपर हाथ ना उठा सका। कालिया घाट का, ए, कालिया घाट का हबे रे। छोड़ा, छोड़ा, सारे, सारे बड़का लड़ो। चल, चल, हाँ। साले बड़का। सोटा लगाई बा, मुंह पर छल्ले दिले हिला के। साले पुलिस के सामने झगड़ा करत हो। प्रधान हुआ तो हमरे चमचा के ऊपर हाथ उठाई है। तो जब गिरफ्तार करे हमारे तो तू बीचों में का टप टप बोलत बाटे हो। तो करो गिरफ्तार। तो कौन में करी, करी तो नहीं, इतना हो तो तू ही लेके जाओ, जाओ। हेलो। साले ए, हवलदार। मार, मार चमड़ा निगोल डाल भइला। अरे साहब, कौन मेर बात करत हो? भुलाए गयो कुल? गांड मराए, ओए बीच में तो हमसे कहो कि 50,000 दे दू तो इनका गांड तूर दिया भाई। तो ऊ बात दूसर RTI तोहरे नाव, मतलब दाखिल तो का देख लियो कोनो मेर ना। नहीं साहब, कहे रहा कि गड़िया तूर दे। मुख्यमंत्री के तरफ से आदेश आवा है, ठीक है? 50,000 तू दियो रहा हमें मरवाओ कितनी? तो देहन तो रहा। हाँ, मार के गए ना, नहीं कहे मारे ना। कब पे लगे रहा? अरे, आओ, उंगली ना लगा या तो नहीं ना, तुम्हें बैठावे खातिर हमरे सबका 1 लाख दीना, वरना धमकी आवे, आवा अगर है जो। हाँ। चुप रहो, ई कुल का पियला था बिचवा में, है, ई कुल का पियला था। वाह भाई वाह, तै तो बहुत लड़चट्टा निकलिस यार। मेरे ले लियो 50,000। अरे यार, जब कहीं तो ऊपर से आदेश आए यार। पहले इन्हें कुल का भगाओ ई। हे, चल तोरे को निकल। हमरे लेके जाए थे, जा। ए, प्रधान हुआ करो। तू दई के दीदी हो। दई दीदी हो। जब हम गिरफ्तार करे आन तो बीच में तू काहे कूदत हो? टिप टिप, तहार काम खत्म होइ गयो। तोहरे वर्दी के लिहाज करी थे ना, नहीं तो हमें चौदबैधा सिपाही रखा था। हे प्रधान, कोनो ऐसा ना केस है कि हे का पकड़ लेते हो? नहीं, एकर खिलाफ कुछ भी नहीं भवा। हे ही कहीं। तू एक काम कर, हम नहीं कह सकते, हम जानी थे कि तीन काम में बहुत गलत किया है। का? यही गाँव बगले जे एक जने झगड़ू नाई रहा थे। हाँ, हाँ। उनके बेटे के साथे तीन चक्कर रेप करी थी साला। वो हम लोग तुम्हारा धर्म पत्नी के बारे में कुछ कहा हमरे। अरे तो एकरे साले बड़का लड़ो बड़ा। अरे यार। ऐसा कैसे ना है वहाँ? ये कौन? अरे साहब, प्रधान जी। झगड़ू के बिटिवा के सथवा शादी भय है। ए, बच्चों देखा। अब कहाँ मारे? कहाँ मारे? चल, चल। ई कौन बात हुई? तो साहेब, ये है तब भाई जाओ। भूख लाग ले, जब का बताए दी थे दिमाग तो हम कहाँ कानून पर हाथ लगाए? तू किनारे हो, साइड में हो, चल साले। नहीं, नहीं, चल, ये कौन बात है भाई? कहाँ कानून रहा सारे, तो छू लिए रे। अरे बाबा, छू लेन तेसर का टंगमा। तो मार साले नहीं के कहीं तो पुलिस अफसर के ऊपर हाथ उठे। अच्छा, तोरे लड़ो भिड़ो, हम चली था। ए, कहाँ चले? चल, चल, चल भाई, चल। चल। ए, अरे, तो ये कौन मेरे बैठा हो? इज्जत से ले चलो। अरे भाई, अब कॉलर पकड़े हो बड़े साहब। यार, बच्चा रहे, चमचा रहे, साथे चलबो। ए, प्रधान जी, फोर्स लेके आओ। तू हो कहे, देखो ना, बेइज्जत करें तो कहो आवे जो। प्रधान जी, ए प्रधान जी, फोर्स वाले का हो? एक झाट लेके हैं, काली एक झाट। तू हो समर के प्रधानी चुनाव जीते अगर ही तो समर के काम करने तू हो कैसे पिए लग अरे प्रधान, हम अपन आदमी खड़ी है, इनके कनियम गोली मरवाई। ए प्रधान जी, ए प्रधान जी, बचा लो, मैंने बहुत पहली है रतिया में। ए साहब, तो का छोड़ दे कोनो मेर का? क्या का? वो ना छुट्टी अरे ऐसे कैसे अपने मेहरारू साथे रही, अब कई दिन छूट जाई है? तो साले मेहरारू साथे के ना करे रे? माना जाई। जाओ सफा रहो ना, ठीक रही, जाओ। लेके आओ।